हम मीठा न ले जाब, ना हमें चानी के राखी ले जाब, हम वैसे जाब। पहले बतिया सुनबे। अरे, त हम कहत ही मीठा चानी न ले जाबे, त लइ का जाबे तैं? एक बोरिया चीनी लाद दिहे बस हमें। का कहे, का कहे? एक बोरिया चीनी ले जाब। मार, मार, मार। मार, मार, मार। मार, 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 मार। मटकुरन? ए, मार जल्दी, मार, मार, मार। मार जल्दी। का यार? फेंकूलाल? केका तैं मारत है रे? कब्बे से मार, मार, मार करत है। कई लाठी लाग? का यार, तू हमेशा ही उल्टा सीधे बोलत रहत है। हम गेम खेलत ही। गेम खेलत है, घोड़ा के सार नाही त कब से देखत है हम, वहर से आवत है, चिचियात है, "मार, मार, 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 मार।" बतावा ले, हम तो कही कही झगड़ा जैसे करत बा। अच्छा, बोला का भवा? सुन, हाँ। हम ई कहे, एका कुल बवाल छोड़ मारपीट वाला। हाँ। ठीक बा? चल हम सब ना यूट्यूब पे वीडियो बनवा जा। ओसे क्या होए? ओसे क्या होए? हाँ। अरे दुनिया देश यूट्यूब पे फेमस होइ गया बा। बात तो सही है। छापत बा रुपये। हाँ, तब? तब का? चल हमहू सब बनवा जाए। हाँ। और का? अच्छा। जानता है? कैसे बने? तै रिकॉर्डिंग किहे। हाँ। हम अपने मुँहे से गाई गाई ना डांस करब। अच्छा, कुल काम धाम छोड़ के अब नचनिया बनबे ना? बहुत अच्छा काम है रे। सार नहीं ते, करे तोका नचनिया नजर आवत ही। तब का पता नहीं है बनबे, नचनिया नहीं बनबे त? मतलब घोड़ा के सार तू मनबे ना, उल्टा सीधे बोले से। करे तोका नचनिया पदनी नजर आवत ही रे? यूट्यूब पे वीडियो बने के कमाई है, फेमस हुई है। अच्छा, चला। हैं? चला। हाँ, चल। चला। हाँ, चल। आई सुन। हाँ। जानत है? हाँ। ये कतौ जगह नाहीं ने। अच्छा। सब यहीं चिल्ह पों करे हैं। तब कहाँ जाएंगे? छते पे। ठीक बा? चला। बोनी परत बे यार। लेकिन ने, हाँ। चले का करे, चल, चल, चल। जानता है? हाँ। चला छते पे बढ़िया से वीडियो आए वही जौन। चला। हाँ। ये तो यार पानी बरसत यार। हाँ, बरसत तो बा, लेकिन धीरे धीरे बरसत, एकदम गल ना जाबा, आवा। अच्छा, चल, चल, चल। आवा। मटकुरन, चला, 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 चला। हाँ, हाँ, एक चीज बा, हाँ। पानी तो बरसत बा, हाँ। जानता है? फट से मोबाइल लगाओ और बन जाए अपन से के। हाँ, चल। ऊपर है। बताया? हाँ, चला। चालू बा? चालू। अरे तीरी री री हो बोला तीरी री री, मिलल नचनिया भतोर बोला तीरी री री। अरे घोड़ा के सार नहीं, तू पा नाचत है। अरे यार, तोहार धुना हमसे रह नहीं जात। धुना रह नहीं जात बा। सीरियस वीडियो बनाओ। चल जल्दी। हिला देत हो बा, दुनिया के वीडियो में भूकंप आई जात होए। हैं? जवन बाटे है। अभी मजा आएगा ना भिड़ू। सोझे बनवा तू। अरे तीरी री री हो बोला तीरी री। ये नौटंकी नाच फाने है के? चला नीचे, काम बा। का भरे? कवन नौटंकी फाने है? नौटंकी फाने ही? और का करत है? तोर दिमाग में खसका बा का? चला नीचे, काम बा। कवन काम बा? बताओ जल्दी ने। चला बतावत है पहले ने। अरे बताओ, हम सब यहाँ काम से कुछ खड़ा ही जौन बा। बताओ। काम से खड़ा है? हाँ। राखी नदिकाय गए बा, वही के मामला में बात करे के बा, चला। मामला में बात करे के बा? जी चोराई के आई हन, हियाँ लखतन मेहरारू से बतियाई परे हमें। का हो? हाँ, चल, ए मटकुरन। हाँ? चला नीचे समझ ली इनसे, ओकरे बाद। चल। चला। हाँ, चला। नौटंकी नाच फाने है ना। चला। नौटंकी नाच फाने है, वहाँ ऑर्केस्ट्रा लाग बा। अरे, ऑर्केस्ट्रा ना है, कुल बतावत हूँ। वही हम सब जौन वीडियो बनवत रहे, यूट्यूब पे फेमस होई वीडियो। हाँ। नाच, नाच। अब वो बैठ बे, लखत बाटे। इतना बढ़िया हम सब जौन वीडियो बनवत रहे, मारे एकदम नरक कइ दू। वहीं से लिया, वहीं नहीं बताई सकत हूँ। रक्षाबंधन के बात है, बताओ का हुआ है? वो नौटंकी नाच फाने है, ऑर्केस्ट्रा खोले है, वहाँ जाब हम बतावे। तेरी बहन का। नचनिया भा बाटे। हाँ, बतावा का हुआ है? दुनिया के त मारत हो, इसे हाथ लो दई ना आवत हो, सुनाई ना आवत हो। मुद्दा के बात करा, का हुआ है? मुद्दा के बात पावा। हाँ। राखी नदिकाय गे बा। ओकरे आगे? पता बा कि नहीं तो है? नहीं, ओकरे आगे बोला, हमें पता होई चाहे ना पता होई। आज तो जाब ना नैहरे राखी बान्है। नैहरे जाबू राखी बान्है, कम से कम ई सोच ले कि वहाँ जाए के बाद कुछ खर्चा पानी लागे। बात तो सही है। मर मिष्ठान लागे। और अब एकरे पहले भाई हम 10 दिन पहले कहत रहू ना कि चानी के राखी लेबै, तो कुल खर्चा ही बा ना, रच के रुकी रे। हाँ, व्यवस्था कई लेत ही पैसों के, तो चलब ले आई के। हमरा बतिये सुनबे, ना मीठा लागे, ना राखी, मतलब चानी के राखी न लेब। अरे, बटोरना? हाँ? ई कैसे पासा पलट गई? कहत बा न चानी के राखी लेब, न मीठा लागे। बतावा, हम ससुरारी जाब, ये नैहरे जइहैं, वहाँ बेइज्जती न होए? अरे चुप रहत, वहाँ बेइज्जती न होए हमार? हाँ, होए तो तब। हाँ, इनके लेके जाना, मतलब आम घासे नैहरे जात हैं तो जैसे कंगड़ी नीन की नहीं होई जाई, लेकिन हमें ओस नाहीं होई कि बा, ससुरारी जाब हम। तू टेंशन जिन ला, तोहे कौनो चीज की व्यवस्था ना करे पड़े। नहीं, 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 सालुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है। हाँ, तोहार खर्चा खराबा बचा रहे। खर्चा बचा रहे? हाँ। कौनो सरकार को ओर से ऑफर आइब का रे? सरकार को से ऑफर ना आइब। हाँ। हमरे तरफ से ऑफर तोहे मिलत बा। कैसन ऑफर, बताओ? बताई? हाँ। हम मीठा न ले जाब, ना हमें चानी के राखी ले जाब, हम वैसे जाब। पहले बतिया सुनबे। अरे, त हम कहत ही मीठा चानी न ले जाबे, त लइ का जाबे तैं? बैगन। एक बोरिया चीनी लाद दिया बस हमें। का कहे, का कहे? एक बोरिया चीनी ले जाब। अरे फेंकूलाल, फेंकूलाल, अरे फेंकूलाल, का तो वीडियो न के बना दे। फेंकूलाल। ए, तोरा का भवा? ए, फेंकूलाल। ना, का चीनी के नाम ले। चला, हम चीनी ना ले जाबे, कब बोरिए? जाने? का कहे, का कहे? अरे का कहे? फेंकूलाल उठ गया। ये कहा था कि एक बोरी चीनी ना ले जाबे हम नैहरे। हाँ, दुहाई हो देवता की, बच गए हम जवन बा। अच्छा, ई बतावा, तू तो बेहोश भरा है। अब बेहोश ही भरे है, कोमा में ना गए रहे, तब हम वापस चला आए। अच्छा, केथा तो बेहोश भया तू? अब पता ना है, अब कवन ऐसे हमरे झटका लाग, हम बेहोश हो गए। हम बताई? तै कुछ बोलत रहे ना? हम बताई केथा तो बेहोश भया है? का कहत रहे? मीठा जब ओथा नहियाई दे चानी के राखी, हाँ। तो कहत रहा कि हमार बेइज्जती होए। हाँ। जब एक बोरिया चीनी के नाम ले है, हाँ। तोरे बेहोशी छाई गे। का बात कही, ऐसी बात रही क्या? कहो, ई बतावा, एक बोरिया चीनी के नाम सुना, बेहोश हो गया तो। अब एक बोरिया नाहीं, अब दुई बोरिया लेके जाब नहीं घरे। तब जाब नहीं घरे। अरे तोर भेजा उजा खसक गब का रे? नाहीं, हमार भेजा नाहीं खसका बा। तू एक बोरिया चीनी के नाम सुना, बेहोश हो गया लप से। चला बेहोश हुआ तो हम। नाहीं समझते है तई। हाँ। का करबी दुई बोरिया चीनी, मतलब चीनी क्या करबे? नाहीं, हम चीनी दुई बोरिया लेके जाब अब। अरे चीनी के तोरी ऐसी के तैसी। हाँ यार फेंकूलाल भैया, तू चला गया फिर वापस चला आया। अरे घोड़ा के सार कहाँ चला गया रहे? और ये कर घोड़ा के सार के देखा करे। हाँ? तो इशारा करते हैं, एकर मतलब का हुआ रे? ऊपर चला गया तू सुना है? और ये घोड़ा के सार बेहोश भरा है खाली हम। हाँ। यार फेंकूलाल, वीडियो ना कैसे बनता अगर तू चला गया होता तो? चुप दहिजरा नाती। तोरा नाते कुल होत बा। भाग यहाँ से। अइहन वीडियो बनवा। चला। कैसन भगाई दे रे मठोरना के? वीडियो ना बने। दुई बोरिया के नाम चीनी सुनत है, बेहोश हो जाता है ना। अब दुई बोरिया लाद के लेके जाब नहीं है, तबे नैहरे जाब। अरे तोरी चीनी की, चीनी की ऐसी की तैसी, अगर हम पाई जाई तो एका जान ला ना, काटी नाहीं चीनी की। काट देबे? और तो। चला महाराजगंज दुई बोरी चीनी खरीदे। अरे तबे नैहरे जाब हम। अरे तोर भेजा उजा खसका का रे? भेजा हमार ना खसका बा, तोहार खसका बा। तोका चानी के राखी देवाई दे, मीठे देवाई दे। चानी के राखी मीठे ना चाहिए मैं। तू अपन धरे रहा, अपने बहनी दे दी। अरे तोर दिमाग खसका, चीनी क्या करबे? नाही, दुई बोरी चीनी ले जा। अरे तोर भइवा चीनिया खाए लागे, गड़िया बहाए लागे ओका। चाहे जवन हो, लेकिन दुई बोरी चीनी लेके हम जाब नहीं। चल उठा, महाराजगंज से बाबा। हम ना जाबे। ना जाबे? नहीं।